प्रधानी, नमस्कार। अरे नमस्कार भैया, नमस्कार। चलो बैठा जाए। खूब मजा लिए थे भैया, हम काहे प्रधानिन कहे हो? अरे प्रधानिन, जब तू हमरे खिलाफ इलेक्शन लड़े जात हो, तब तुमका प्रधानिन ना कही भाई? हाँ, ठीक है, वो तो लड़ते हैं। बैठ जाओ, कौनो मतलब ना है, जितबो उतबो ना है। ये काहे नहीं जीतब? गांव के एको आदमी तुका वोटे ना देहे। चलो ठीक है, अबकी तू नहीं जीतबो। ये काहे नहीं जीतब हो? आज कितना दिन से सब मनइन के दौड़ावत है, आवास केहू के पास करायो? अरे भौजाई, काहे कहिया झूठ बोलत हूँ? तोहरे घर के आवास पास करवाई दे, तू बैठ जाओ। अरे भैया, झूठ ना बोलो, हमारा आदमी 4 साल से जात है, लेकिन आवास नहीं पास करावत हो। अरे भौजाई, तू अब से बैठ जाओ, पक्का तहार आवास पास करवाई देबे हो। नहीं, रहाई दो भैया, अबकी हम प्रधानी लड़ब और जीत के महल बनवाई।